रुको जरा। अम्मा, बहार दिन और बतावा। जेतने कहबा, ओतने काम करबा और दिमाग थोरो लगउबा, तो हाँ, हम चौसठो के चौसठो दाँतवा तूर दियब हम। कहाँ अम्मी, एक मनई 64 दाँत होत, बत्तीसे दाँत तो होत है एक मनई के। तुहका हम जानत रहेन कि तू बीचे में टपक परबू, यही से तोहरो दाँतवा हम जोड़ लेहे रहिन है 64 दाँत। सुने तहा मैथ बहुत तेज है। हाँ, मैथ के हम टॉपर ही। एक ठी सवाल पूछी, बता लेबू? हाँ, हाँ, पूछा। अच्छा, ई बताओ, अपने घरे से तू गऊ दहिने, और हुआँ ई बताओ, धनिया और टमाटर के कै रुपये किलो भाव है? आवा धीरू, पिंजिया बहाय दिया है। ना नहीं पर धीरू, आवा का बहाय दिया है पिंजिया। आवा धीरू, 50 रुपया लइ लिया, जा समोसा ले आवा। अम्मा, लाओ जल्दी दिया पैसवा, जाए लेके समोसा, नहीं तो समोसा ठंडा होइ जाए। जा पिंजी फेंक दिया तो दिया भाई पैसा, नहीं तो नहीं। चला धीरू, खाना खाइ लिया। चला भाई, खाइ लेते हैं कुछ देरी में। चला धीरू, खाना खाइ ले, नहीं अगर बर्तन मांजे के बाद खाना खाए तो जान लेहा फिर। हाँ ठीक है, जान लेब, जौन होए कुछ देख लेब। कितना खाबू? एक दाइन और पूछ लेते तो कुछ घट जाते। हम जानत रहेन दोबारा पूछब तो खा लेबू, एक दिन पूछबे नहीं बहन हम। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। महिमा, गिलास पानी ले आवा। अच्छा, लावत ही। विश्वास नहीं का अपने भाई के ऊपर? नाही। कितना चुप। रुको जरा। ले, ले, कुर, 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 टॉनी। ले, ले। कै दिन गोहरावत या महिमी? ए, हम बलावत हन छोटका एक, ओकरा बड़कवा कहाँ से आइगा? कितना हमार खीरा उरा खाए के मना नहीं कहता, ई तो तनी मनी खाए लियत ही। गपर गपर खाए लेत यहाँ, कहत कि हमार खाए के मने नहीं कहता है, मर भूखिन। हही वन खाना। कितना चुभने लगा। अभी मजा आएगा ना भिड़ू। देख लिया अम्मी, मारा था भैया।